करत हा भैया? बैठा। अरे, बैठा बताई। अरे, जबरा मारे रोवे न दे। बैठा। ए, ई कहाँ गए रे? ए, का करत है? भौजाइया। अरे, कुछ है लाज लिहाज, संकोच है कुछ? बाबू, बहुत लाज लिहाज बा। हमार तो हाँ, भैया। भौजाई। नहीं, हम आपके का वही। कहाँ चिल्लाता है? यहाँ पहले। हम आपके का वही। ए, कहतिया। हाँ, ई बाप की हाल बा देख ले। ए, सो आखिर खड़ी हो। का करबे इनका सबके सेवा कइके? रही कि हम चला जाई, ए घरे से उबियाई जाई, कहा आत्महत्या कइ लेई, के का काम नहीं बनाए ही, ट्रैक्टर खरीदे ही, गाड़ी घोड़ा खरीदे ही, खेत बारी बनाए ही, पेड़ पालो बनाए ही, घर दुआर बनाए ही, मंदिर मस्जिद बनाए ही, पूजा पाठ करत जा, और तू सबे का करत हई, हाँ? तू सबे करत का वहाँ? कुछ लाज लिहाज है कि नहीं, शरम वरम? हैं? आखिर हम चला जाई अयोध्यापुरी? कहाँ रही, कहाँ चला जाई? बाबू, खनवा ले आई। का कहत यहाँ? कहत है खनवा ले आई। ई खाए के टाइम आटे? कितना टाइम होइ गया? हैं? आ, कितना टाइम होइ गया बा? 12, 12:30 बजे वाला है। भोजन करावे का है, खाए खियावे का है कि नहीं खियावे का है? अगर खियावे को होए, तो तन मन से खियावा, नहीं तो जवाब दे दिया, हम चला जाब कहूँ। खाए के बहुत ठिकाना बा, जोगी यहाँ, मोदी यहाँ, हमें कौनो टेंशन नहीं बा। हैं? अरे, 12:30 बजे तक का देर हो गया है का? ये तो होइन के बा, बुढ़ापा के देखत है, पेटे में का हुआ, चले फिरे नहीं पावत है। हाँ, अटक के गिर जात है। हैं? का करबे आखिर तू सबे? अरे, का करबे, खात पियत इतना है, तोरे देही नाई लगा हड्डई गांड लइके। खात पियत इतना है, देही नाई लागत है। एकर सबई जानता, न घीव है, न दूध है, न माठा है, सब दूधो बेच लेत है। अब खाए खियावे के तो कुछ है ही नहीं बा। रूखी सूखी ठंडी रोटी में क्या होगा इसमें? हाँ? अरे तोका सब जियाए पाले पोसे बनवार तीन भैया आपन कमात खात जा, हमरो कुछ सेवा करत जा, वहीं पड़ा रहे थे झोपड़ी में अकेले, क्यों पूछत बा? नहीं, बिना पूछन तो वहाँ। क्यों जात हो मुझा के? हाँ। रात बिरात गोहरावत है कि सुनाते ही नहीं आए, गाय बार धतुरावत, बेटी बेटी गाय, गाय बार गाय आवे, सब कुछ आवे, हम उनका दौड़ी कि तोका दौड़ी, केका दौड़ी, तोहार घरो दुआर देखा जाए, पिछुआ दौड़े देखा जाए। जब केहू कहत, "भैया का करत आ, का करी भैया?" खोपड़ी पर है, हम नाहीं, हमकी नाहीं देख जात बा। ए भगवती गाड़ू जब देखा तब टिपुरे रही है, नदी गाड़ू इनका पेलौक दे, बार मार जोन नक्का पा दे रहा थे। एक बार और चलता है, पूछ लब, चाहे पेली है, चाहे जिन पेली है, ये दोनों गाड़ू। बाबू, खनवा ले आई। ई कहाँ से बोलत यहाँ तू? आ, कहाँ से बोलत है? इतना ऊंचे ऊंचे बोलत यहाँ, तबो नहीं सुनात बा हमका। हाँ। कानों को बही रही। वो तो ना तोका सुनाती, बतिया सुनाई है। सुनाई तो है ये का? हाँ, एका सब ज्यादा ध्यान देत है। खाबे नहीं करब। खाबे नहीं करब, हम ना रहबे नहीं करबे। हाँ, जिन खा जा। तो देख ली ना हम। हाँ, जा। हाँ। चाहे खियावा, अब बहुत दिन खियाए यहाँ, अब खाए के हमका नहीं बाटे। जिन खा जा। हाँ, जा। जा, जेके गांड सोल के खुदे आए खाए आप। ये तो रात को होबे कर, मर जा तो हमारे काम के लिए कह दिया। भैया, पता लगा है यहाँ कि नहीं। हाँ, जा, बहुत आए यहाँ। ये आपन जहाँ मना किया, वो खाई हम आपन। जा, पेला चाहे जिन पेला। का हो भाईवा? हाँ भाईवा। पानी लगावा रहा खेतवा में। हाँ। उतर के गए उधर के खेते में सारा पानी। अरे तो का करबे, उतर गवा तो। अरे अच्छा करे जाए, आओ चला घरे खाना पीना खावा जाए। हाँ, सही कहा था। देखा जाए फिर। चला। चला। अब साधु सन्यासी होइ जाबे, कहूँ बूढ़ बहराई के मर जाबे, आपन प्राण त्याग देबे। हाँ भैया, हम जात ही घर छोड़ के, हम यहाँ रहब ना। हम बहुत बुरा आदमी, बहुत कुछ कैले, बहुत सुन गए। बतिया का भाई? बतिया का? समय से खाना नहीं मिलत बा, समय से पानी नहीं मिलत बा, अपन समय से दाना नहीं मिलत बा। अच्छा, यही कथनी हमारे से पड़ी है, क्यों ना धोवे, ना कुछ पखारे, कुर्ता धोती हमारे से पड़ी है। का क्यों भाई है? कुछ करे वाला क्यों? भौजी का कहता थे, खाना खाए ना देती बाबू का? आखिर का ये सही है, चला इनका लिया, चला, चला, देखी जाए, बताई उनसे। ये पेटे बताई। ये भोजन पानी के हमारे पेट बताई। अब कहाँ ही जाता है, कुबरी उबरी का, का करी? अब छोड़ दे, चला जा, अब हम रहब ना। चला, बहुत, चला घरे। बहुत हैरान चला घरे, पहले अरे पूछी जा। बात बताई। नहीं, चला। सुना, सुना तो हैरान हो चला, जाए। चला, एक दाएं और सुन ले, चला। भाई। चला, चला, पूछी तो, चला। चला। चला बाबू। हम जाब ना। हम जाब ना, तू चला, हम ओकर अरे मैं, अरे तू भाई समझाइत है। हम दू जने मेहरे के गुलाम है। अरे यार बाबू, तू अंगद होइ गया है का? एक दिन का नहीं भाई, सब दिन से काटत है। काय करत है भैया? बैठो। ए, बैठा त बताई। अरे जबरा मारे रोवे न दे। बैठा। ए, ई कहाँ गए रे? ए, का करत है? भौजाई है। अरे कुछ है लाज लिहाज संकोच है कुछ? बाबू, बहुत लाज लिहाज बा। हमारे तो हाँ, हाँ, भैया। भौजाई। नहीं, हम आपके का वही। यहाँ आओ पहले। हम आपके का वही। ए, कहतिया। हाँ, ई बाप की हाल बा देख ले। ए, सो आखिर खड़ी हो। का करबे इनका सबके सेवा कइके? कहा तही? हाँ। सब काहे बिना रिसिया के भगा जात रहे? हरदम बरबरात रहत हैं 24 घंटा है। भैया, आज खाना न देबू त काहे न बरबराई है ना? भैया, अतनी लेट होई गवा त का, ये लड़कियां ना छोट छोट त का करी? भैया, जब पेट कलकलात बा, तो जरूर मुँह से बात निकले कि हमका भोजन दे, हमका पानी दे। भैया, हम जाते हैं, हम रहब ना। अरे, हमका काजू बादाम पिस्ता ले आके के खियावा। ओए, शरीर में हमारे कुछ नहीं, 220 रुपया के एक पाव है। 220 रुपया के एक पाव है, एक पाव दुइ दुइ दाना अगर हम, दुइ दुइ दाना अरे, बैठा, बैठा, बताई। दुइ दाना फोड़ देबे, तो हमार सेहत बन जाए। का को कहा बाकी, कमाई के का करबे? सब लाए देब ना, कहत तो ही जाब लाओ बाजार से। कमाई के का करबे? सब दिन कमाए हम का कीन, तू का करबे? आज खियाई दिया जाए, दिन दिया तई। हम बिल्कुल नहीं। अरे बाबू, हम कहते ही बुढ़ाई जाए, हड्डियम जान ना आए, अब काजू पिस्ता खाए बता। आए भैया, जान नहीं आए तो बोलिया तो सही रहे माय। अच्छा जो ना, बतावे, आंट बंट बोला था, ये का बोला तो ना, सुधर तो जाबे। ए बुढ़ऊ, हाँ। तोरा लड़किया भाई का जौन काजू बादाम छुहारा खाबे? भैया, लड़का तो नहीं बाबा, लेकिन सेहतैया तो हमारे बन जाए, हाँ। चमड़ी बटुर जाए। हाँ, चमड़ी में का हुआ है मेरे? जवान है, रहबे का? जवान तो नहीं है भैया, लेकिन चले फिरे तो पाई भैया, टट्टी पेशाब। अच्छा, सुन, सुन, सुन। भैया, तै जा अंदर टट्टी पेशाब करे तो हम, ए बाबू। हमका बहुड़ा, बहुड़ा तू, के करे बहुड़ा तू। के करे सहारे सुना, हमका? सुना, हमरे सहारे रहा कहा तही, हाँ। तो बहुड़ा हम जात ही बाजार से काजू पिस्ता टानिक ओनिक लेके आउबे, आए? अरे ले आया जिन भैया। का है का? अरे गारंटी है, अबे तक प्रचार में निकला रहा। 15, 20, 25 ठो बच्चा मर गए, बुढ़वा बच्चा में क्या फर्क है? वो टॉनिक पीकर मर रहे हैं, उनको बंदी भी कर रहे हैं, उनको देखभाल कर रहे हैं, उनकी इंक्वायरी भी होती है। हे बाबू। ए भैया, दवाई के बाबू, बहुड़ा तू, हम जाते हैं बाजार से लेके आउबे यहाँ। सम्मान के खाएंगे। इनका भगवती गाड़ू हम कहा थे, हम मान सम्मान के खाते हैं, अपमान के नहीं खाएंगे। हाँ, ठीक है, हाँ, तू हरामजादा जो अंदर जा। हैं भैया, मान सम्मान का खाएंगे, अपमान का नहीं खाएंगे। अरे बाबू, तू पहुड़ा, हम जाते ले आवे, पहुड़ा। अपमान करके खिलाओगे तो क्या खिलाओगे भाई? हैं? पहुड़ा, क्या रह गया? तहा अपमान ना होत बा, घरे मुखिया है, जाते लेके आवे। मुखिया ही तबो तो दुखिया यही हम। मैं मुखिया कह के दुखिया हमका बनाया। बाबू ही पहुड़ा, जाते लेके आओ काजू पिस्ता काजू, हैं? जा लाए आओ। चला भाई, चला, चला, चल, हाँ। आ तू भौजी ला खाना ना खियाबा, हैं? हाँ, इनका ला खिया दे। चला भाई। बाबू, खनवा ले आई? आई। खाबे ना? खाई ले बाबू, कहाँ? हाँ। अरे खाई ले बाबू। हाँ, तो अब ना बोली है उस तरह, चला। खाब ना हम। अरे अब ना बोला, तो गलती मांगना तो खाई ले बाबू। ना खाब, खाब। अरे वो लड़ नहीं जाते। नहीं, खाब ना। अब खा, ले, ले, खाई ले। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, मारी पेटवा जर गया। अरे राम हो, अरे राम हो, अरे पेटवा हमार जर गया। अरे राम हो, अरे राम रे, गरम गरम का बात है हमारे ऊपर, हमार पेटवा जर गया। अब हम का करी हम? अरे राम हो, खाना का खियाई हमका? आय, खाद खियावत इतना दिन होइ गवा, बुढ़ाई दाए अब हमरे ऊपर, आग बाद जलाई बहाई देते हैं खाना पीना में।